अबे साले। ए बूढ़ा, बूढ़ा, ई ले हँसुआ पकड़ा, हँसुआ पकड़ा। नार ओर काटे के रहा का? तोहसे सबसे तो कुछ होए वाला है नाहीं, समझ गयो ना? इहे के नाते हम ना पूरा गेहूं काट के आ गए, अब तू सब आराम करा। ले। और भैंसी के दूध पिए है का? ए बुढ़िया, चाहे जौन हम पी, ओसे ना मतलब है। अगर इहे हम इही के भरोसे रहित ना, तो तोहार सबके एक काम न होत। जाके देखा खेते में, पूरा बीघा गिराए के आवत है गेहूं, अब जाके खाली बांध के उठा के लेके आवा। हला, हँसुआ धरा। अरे बुढ़वा, कच्चे गेहुआ काटने का? हैं? हमारे कच्चे रहा बूढ़ा? अबहीं एक महीना में गेहूं कटे। अरे बाप रे। अगर गेहूं खेते में कट के गिरा होए ना, तो जान ला कि तोहे जिंदगी भर उपवास करके रखब। अरे बूढ़ा, उ तो देख हम पका लागत रहा ना। एमे कहाँ से कुल लाग बाटे, तो जैसे नार ओर कटा हो। नहीं बूढ़ा, काट के आए पूरा गेहूं ना, गेहूं काट के सुताई दे, अब खाली बांध के बोझ लेके आवे क हो जानू। एक काम करा, पतोहिया के बुलाई ले, चला उठाई लिया कुल। हम पतोहिया के ना बुलाए, जैसे काटे है वैसे ओके जा उठावा, बान्हा, ढोवा। काहे बूढ़ा, तू ना ढोइबू का? अब बिना समय तू गेहूं काटा था। एक काम करो बूढ़ा, रहा देत है ना, एक महीना ओहिम झुराई जाए, तब बांध के उठा लियाऊ ना। हाँ, तब 4 महीना खाबो किहा बहुत बढ़िया से। हाँ, तो उ तो हर महीना हम खाई थे। कच्चे गेहूं काट दिया, उ चुचुक के हेराय जात, खाबा का? तो बूढ़ा गलत करे का? इस कहा था कि भैंसिया के मूत पिए है, बहुत भारी गलत कर दिए। हे बूढ़ा, हम सही में गलत करे है? अब भाई एक महीना टाइम रहा गेहूं काटे के। अच्छा साला, मतलब बूढ़ा लागत है ना, हम जब पीत ना तब समझ में ना आवत, मतलब हम गलत करे ना। बहुत भारी गलत करे है। तबई साला ना, लागत है हम पी उ के तोहरे लगे आए रहे, तबई सार हो छोटका लड़का बढ़त ना हो का, उहो गलत काम होइ गया ना। अबे तोके 15 दिन ना पैदा भय भत, कैसे ना बढ़त है? बूढ़ा, लेकिन एक चीज जान ले, बहुत हमरे में दम हो, जौन के 15 दिन में लड़का होवाई देत है ना। हाँ, दम हो गए तबे तो कच्चे गेहूं काट के गिरा दी है। हाँ बूढ़ा, दम हो तबे कच्चे गेहूं काटे। कच्चे गेहूं काटे बुढ़िया, हाँ। कच्चे काटे है ना, 5 कुंटल तोसे खरीदवा कहा का? बूढ़ा, कौनो बात ना है, एक मिनट। हाँ, हाँ, तो एक के बेच के 5 कुंटल नहीं, 10 कुंटल आई जाए, जानो, टेंशन जिन ले तू। का कहा? फिर से कहा, फिर से कहा तनी। सॉरी। चल, तू टेंशन जिन ले, तुहार भतार जिंदाबाद है, हमेशा तुहार ना ख्याल रखत ना, वैसे ही रखे। 5 कुंटल ना, तू अगर कहबू 10 कुंटल लियाई दे, समझ गऊ? हम्मे ना जुहावे के बा, जुहावे के लियावे के तोहई बा, चाहे 10 कुंटल खरीदा, चाहे 20 कुंटल खरीदा, ओसे हमसे ना मतलब। अरे बूढ़ा, खटिया छोट है का बूढ़ा? गड़िया फूटी त नाई। तै बूढ़ा पकड़ा। अरे बाप रे बाप। खटिया कैसन छोट, मछिया बैठी हो का बूढ़ा? खटियवा ना छोट है। हाँ। खटियवा इतनी बड़ी हो, तोहरे लौकत ना हो अखिए से। गड़िया में घाव लग। बूढ़ा, जैसे जना त कुछ धंस गए। चला, अब ऑपरेशनो करे के तैयारी करे रहे। लेकिन जा बूढ़ा, हे बूढ़ा, पतोहिया कहाँ गई हो? पतोहिया घास कोर करत होए कतौ, और का, तोहरी की नाई भैंसी के मूत पी के टहरत बा चारू ओर। अच्छा, तू टेंशन जिन ला, हम पतोहिया से मिल के आवत है ना। अरे यार, कैसन गड़हा खोदे हो चारों तरफ, ना समझ में आवता। तोहार बहिन खोदे हैं, हम ना खोदे हैं। ए बूढ़ा, है जूता देखत हो ना? ए, हंसुआ देखत है ना? सॉरी। देखत है कि नहीं? पाला। ये जूता सरवा बेकार है, फेंक दे, तू फेंक दे। हम काहे फेंक देई? अच्छा, जाते पतोहिया कहाँ गई हो? घास छोले गई। रुका, हम हेर के लेके आवत, एकरी मौसी के लिए गए, जे घास का जरूरी हो, जब गेहूं कहा था वो काटा है, तो ओके लियावे बाल के खियावे ने भैंस के। हाँ? भैंसिया उहे खाली वो ओता गोहुआ खाए। हाँ, तो का भाव? वो धगुआ तो खाई जाए ना भैंसिया, का दिक्कत है? उ तो बलाए त लकड़ी निकरे, ओमे घास हउए त बलाए त मुलायम मुलायम घास निकरे, उ लकड़िया खाए। अच्छा बताओ तो, तै बिना दिमाग के बात करत ही का? भूसवा ना खात भैंसिया? भूसवा जब झुरा जात, मशीनी में जब दमाइ जात, तब भूसवा महीन बनत, तब खात। उहो महीन होइ जाए, जब कोयर बलाए ना, तो महीन होइ जाए। ए बुढ़वा, तहीं जे दाँइ के लियाओ, हम खियाई भैंसी, जा। अच्छा, रुक बुढ़िया, जात है। एक काम कर ना, एक कनवा में एक देती तो जाए दवाई ववाई दे दे। हट के चला जाए, मारे बत्ती से तो अब भीतर चला जाए। ए पतोहू, पतोहू। बाप रे बाप, कौनी जुगे कहे है बुढ़िया के जाती घासी के, अब जाइन भर बबराए लागे देखिए। अरे पतोहू, तू ते गए रहू खेते ना, आइ गयो घास छोल के? अबहीं जात ही, हम आइ ना गे। और आज तू फिर कुकुर के मुँह पिकाइए। ए पतोहिया, पगले वाली बात जिन कर। अच्छा, ये बताओ तोरे हम वही पगले वाली बात करते हैं, हमसे तू ज्यादा जिन एक्स्ट्रा बोला कर। इधर आ, तोरे मौसी के फोन ना आए रहा? हाँ? का कर मौसी के तू फोन? तोरे मौसी के ना 10 तल्ला वाला ना झुमका बनवा, जाने? 10 तल्ला वाला झुमका बनवाई, पहले चाय पिए जुगाड़ कइले, तब 10 तल्ला वाला झुमका बाद में बनवाया। पिए वाला जुगाड़ होइ गया। जानू, ये देखा, ऑलराउंडर लेहे रही हमेशा। हाँ, देखत है। केहू मुत भर दे दे, उहो पी लेबा, कहबा दरुगई हो। देखा, उल्टा पुल्टा बात ना, और तू यही काले है, एक दे, फेंका के। कौनो बात नहीं ना, आज पर घासी जाबे नहीं करब। कोई बात अपने हाथ के दी जाके लिया खिया दे है। कोई बात नहीं पतोहू, तुमको घास छोलने की जरूरत नहीं है तुम्हारा। हमें ठोका ठाका जिन, समझा? हे पतोहू, कब ठोके तो हैं? कब ना, कैसे ना करता है? कितना तेज घाव लगाता है? अरे, तुमको शाबाशी दे रहे हैं हम। सुनो पहले हमारे बात। हाँ। तुम अपना मौसी से बात करो, उनको 10 तल्ला वाला दिलाएंगे झुमका, और तुम्हारे लिए हर महीने का व्यवस्था कर दिए हैं। गेहूं काट के सुताई दे है, जा लिया के बाल के खियाओ भैंसी के। हाँ, और गेहूं काट लिया भैंसी खियाई बाल के, और तू का खाबा? तोहार जौन बूढ़ा है, ओका चपी है। खाना खाएंगे हम लोग। खानवा कहाँ से, जब गौवा भैंसी खाई जाए ता? हाँ, ये बात सही होता है। कहाँ से आया? अरे बतावा, कौन जगह है रे गेहूं काटे के रहा? अरे, हमें लगा झुराई गया होगा ना, काट दे, झुराई गया ना। हाँ, तो जब नटाइल पी ले बात, कहाँ से तोरो समझ में आए कि झुरान बा, कोद बा? देखा पतोहू, पिए वाली बात जिन करू, तोहे सबके कही था, पिछले साल एको जने काटे ना गए रहो ना, ई साल हम कहे थोड़ा ठंडी मौसम चला था, पहले काट के छोड़ दे, झुराई जाए, आके दमाई जाए ना। जब इतना बड़ बड़ तबे काट दे होता, और ठंडी वाला मौसम रहा, अब का करे काटा? गेहूं ना आए रहा ना, अब गेहूं आए गए, अब एकदम हाँ, चाहे सुखार रहा, चाहे ना सुखार रहा, गेहूं आए के बा। हाँ? हाँ, गेहूं आए गए। ओके, चला ना, तू एक काम करे, आवा चला, बंधवा के हमने उठा के लेके आवा जाए, घरे रख देवा जाए, ठीक है? और घरे झुरवाई जाए अच्छे से, ठीक ना? जानू? एक काम कर, जा बांधा, जा लेके आवा। अब ना जा बांधे, ना लेके आई, समझा? जा, जा लेके आवा। और घासियो ना जा। इधर आवा। देखा, जब तोहार हम घास छोड़ब बंद करवा दे, तो तू जब चलबू खेतवा में तब नहीं आए। हम ना जाब खेते में। हाँ? और अब लिया का करब, गाड़ी नहीं बा बने गेहुआ। देखा पतोहू, अब देखा तू ज्यादा बोलत हो। तोहार सबके सुविधा के लिए हम काम करे और तू हमें उल्टा बतावत हो, हाँ? अबे साले। अब्बे गेहुआ काट दिहन, का साल भर खाबा बैठ के, जब गुचुला था। हाँ? कहाँ से गुचुल बा? अच्छा, ई कुल बात तोहार सही लागत है? हम ना जाब, जा तू। इधर आवा तू। हाँ। ई पहले बतावा, ई कुल बात तोहार सही लागत? अच्छा, कुल छोड़ा, मतलब मौसी के फोन लगावा। उ का करे बीते? हाँ? का करे बीते? I love you बोले। ओ, हमारी तो का I love you बोल दे। ई ले बा, ना से का कहा था, का ना समझ में ना आया। पतोहू, इधर आ। तेरी मौसी के लिए लगा लगा। मोबाइल तो का हमरे से? हाँ यार, मोबाइल है। हेलो, हाँ, राम, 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 राम। अरे बैजंती देवी, हाँ, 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 बैजंती देवी तू बोलत हो? हाँ, हमरे पतोहू के माई बोलत हो, ठीक है, तोहार बहिनी कहाँ गई? तू मोबाइलिया कहाँ से पाई है, आय? और तोहे कह रहे ना, कौनो जो नहीं फोन लगावे के, काहे फोन लगावत तू? पाँच छिले पर छूटे वाला नहीं ने। तै हमें रोकबी फोन लगावे के? रोकब ना। एक काम कर, तू जा, तू जा, तू जा, तोहार बूढ़ा बैठी है, जा। जाई है जी ना, पी लेब, पी लेके, पी के। देख पतोहिए, तैके बता जाए। ऐसे मारो तुरंते चिपटा हो जाबी तै, समझे? और हम मार धरती में धस जाबा, समझे रहा? सॉरी। I love you पतोहू, फिर मिलते हैं। ई साला गलत चीज उठाए रहे का? ई त लोहे के लागत है। अरे, ई कुल सामान घर में ना रखे के, नहीं त कबहूँ पतोहिया हाथ घुमाए दे त दिक्कत होई। हाँ भैया। हे पतोहू, निकलो बहरे। पतोहू, कहाँ गई पतोहू? लागत पतोहू बिल में घुसुर गए। जाए दे। कौनो बात नहीं, बूढ़ा किहाँ चलते। बूढ़ा, हे बूढ़ा। नतिगाड़ू है, पी लेइहैं, पिए के बाद ऐसा लागे कौन के नशा कइ लेत रहा था, हमेशा पिए रही है। अरे भौजी, का एकदम तलेन, एकदम एरोप्लेन बनी रहा थी तू, दांतू। तू का बना रहा था? एरोप्लेन के नीचे बना रहा था मशीन। अरे भौजी, हम ई कहा थे, तू इहाँ लावा, इहाँ लावा। अरे तो हम घरवा से आए हैं बहिन की। हाँ, ठीक है। ई देहू ताते लाए है। अब ई कहाँ काटे लाग करे, उहे कहा नाई ने कि गाड़ी में से लेट निकली नाई ने, कैसे काटे लाग होई गया? ए तले कहा कि भैंस बियान ना, इनली बात है कि खबर मिल गया। ए तले कहा कला। अरे जवन भी हो, उहे कहा नाई ने, गाड़ी में से लेट निकलता ही नाई ने। ऊ तुल ठोला भौजी, अच्छा बताओ, जब ई तातई लाए ना है, तो कैथन तू अपन पूरा खेतवा ततवाए ना हो? कटवाई नाई ना, जे खेते दिगाड़ा बुढ़वा बा, हमरे पगला, बौछटवा, चोरकटवा जवन बा। अले तो, उ तो थप दाना ते हो गई। हाँ, तो हो गई, पिए के बाद काट ना सको। अगर कहे वही काटे ना, ना काटत, लेकिन पिए के बाद पूरा अपन माई बहन दिखाए लगे, पूरा गंगवा रेल दिखाई दिए। No, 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 no. गेहूं कटा बा हमार, अब झटका तोरे लागत है। तो ओ भौजी, ये तो दो बीघा अकेले तात ना है। अरे तुहे कहा नाई ने, जब दारू पी लेबा ने, तो आपन बहिनिया, आपन मइयो ना मेहरारू समझे में आवेला। ई हाल बा। तब तो भौजी, तोहू के उ आपन मेहरारू समझत होए ना? हाँ, तो समझे के समझबे करे, तो का हम पिए हैं, उनका आपन भतार समझे लागब हम? हाँ, बात सही कहा हाँ, तो। तब? लेकिन अब तो उ तात दिहे हो, तू ता होए तो हल दे हुआ। और यही गाड़ी में ना आए के हुआ। अरे भौजी, ये तो बिदहत देहू, अतले दालिम तैथे दाए। बात तो सही है। जैसे वो कहा ना, जब काट दे बौछटवा, का कही जाए, अब उसे सुखाए जाए, सुखात रहे, ओकरे बाद जब सुखाए जाए एकदम, तो ओके दवाई उठे, दवाई घरे में रखे जाए। अरे भौजी, अम्मा तवन दाना वही पला है। अब तू बतावा का कही जाए? अब? हाँ। एक काम कला भौजी, बदाले थे फेती तीत लियावा और ओके दोल दोल पेड़ पुला ना थला तैना हुआ। अभी मैं गाली नहीं दे सकता। कहा तो ना तार पहली कुत्ती और ले जा, ले जा गाड़ दे तू। गड़ाई जाते सौ गिर पाए की। ए भौजी, एक बात बताई, तुल देहूं पहले कहते ना, लोटा बेतल थे दोतवाए थे, पानी भरते ना, जैसे धान लदाई जाते, वैसे तुल देहूं लदाई दे। ज्यादा दिमाग हमें जिन बतावे जावा, समझा? अब उकड़ के बाटे तो ऐसे रहे, जब झुरा जाए तब आ जाए। और बुढ़वा के नाई पिए बा, बुढ़वा तोहरे थुआ करे बात। बाउचट नहीं पागल। वैसे सही बात है, ई गाँव में ना कुल एक नंबर पागल, नीच, कमीना, चरकट कुल है। कौनो बात नहीं, हमें बतावे चला, बता दे। अब तू चाहे दवन तला, हमके ता मतलब दाई दाल मलावे, ताते हैं तो समझाई।